का बताई, दुर्गा पूजा के समय आइ गो, अब निष्कास चला आवत बाटे, न त मूर्ति कहूँ सहेजे ही, सहेजो ना यही, या कौनो चोरवो ना तैयार होत है। चाहे त हमार का जाता है, सब माता रानी की कृपा होई तो होबे करी दुर्गा पूजा भी करी, धूमधाम से मनाओ, चाहे जौन होई, जाए जा कौनो। अरे हाथ में त्रिशूल गरवा, हाथ में त्रिशूल गरवा, सोनवा के हार, रूपवा मनवा मोहता, रूपवा मनवा मोहता, कि बाड़ू शेर पे सवार, रूपवा मनवा मोहत बा, बाड़ू शेर पे सवार, रूपवा मनवा मोहत। एक हाथ तीर सोहे। जय माता दी काका। जय माता दी, जय माता दी। और बताओ बच्चा। ठीक बा कक्का, ई बतावा। हाँ। अरे देवी माई की मूर्तिया आए कि नहीं आए? काहे नहीं आए? काहे नहीं आए? ऐसे नहीं आए, चंदा उंदा बा मंगान ना आए। मंगान ना ससुर हरे, तू सब घूमत हा दिन भर, कहूँ दुआरे वहाँ दुआरे करत हा, आ तोहर से पता ही ना, नहीं तो का काका देही चंदा वसूलाई? हाँ, अब केरी काका ही चलिहीं चंदा वसूल। मतलब हमरे ऊपर हर दाईं हमहिन वसूलाई जाए, हर दाईं हमहिन अगुवाई, अब तू उसे आगे ना बढ़ पउता। हम ई सब ना जाने, अब केरी कक्का चलाई, जैसे हर दाईं चलत रहेन, कक्का आगे आगे रही, हमहू सब पीछे पीछे रहब। हाँ, कक्का आगे आगे रही। अरे ससुर भियान हम मर जाब त के अगुवाए? तबहू कक्का आगे आगे रहे, मतलब तब हम आगे आगे रहब। त यही के मारी हम बैठा ही चुप मार के, वो सोचत विचारत ही देखी के अगुआ था। नाहीं त अब केरे अबे जियत है ना तू। हाँ। चला, चला देवी माई। अच्छा कर, चल। तुन्हें जा चंदा वसूल के आओ और उसके बाद जौन कम पड़े, उससे ज्यादा हम दे देब। मंगा या ना मंगा, हम और चलते ही ओलर रहे। काहे ओलर बे, काहे ओलर बे? हाँ, तो फिर चला। मतलब बिना हमरे गए ना वसूल पाउबा तू से चंदा। यही बरे कहत ही ना चला। कक्का अब जान लगे, जितना लेट करबे उतना है यार, कितना दिन रहिन गया है। क्या बताई, हमरे तो कुछ समझे में नहीं आवत। सुकरू यार, तू बतावा इनका। हम का बताई, तू बतावा ना। काका, चला तू तैयार हो, पहले हमसे वसूला, तू साथे रह बस। हाँ। हाँ, हमसे चंदा वसूला सबसे। चल, तैयार हो तू एकदम लाठी। अच्छा, चल। हाँ, चल। तैयार हो। कक्का, हम दो तीन जगह गए रहे, केउ चंदा देहन नाही। के ना देहे से? गवा रहे? हाँ। अरे हाँ कक्का, ओकरे लड़िका के ऊपर का बमकत हा। हमहू गए रहे रघुआ खिया, और चंदा दे से इनकार कइ देहे। उ रघुआ ससुर के नाती का जाने कैसे ना दे। चल, चल, हम चलते हैं, सियान होई, चल, बतावे कि मिले ना। हाँ, सियान होई, चल, बता। पकड़ाए का। और एक बात, हाँ। एक्कौ मिला के जिन छोड़े, अब 500 रुपया के नीचे चंदा ना लागी। हाँ कक्का, तू साथे रहबे त 500 रुपया सब देत ही, नाहीं तो 50 रुपया थमावन शर्मात ही। चल, चल, हाँ, देखी हाँ, तो। चल, लाठी पकड़ा एक पहले तू। चला। दे हमार लाठी तो। तैयार हो। पनहिया हमार लइया। बाहर संगली। पहिन लेई है कक्का। चल। चल, चल तो। हाँ, चला। का लो दत्ती, खानो ना खाऊ? हाँ, खाई। और का हाल है? ठीक है। कहाँ गा भैया तहार? घूमत होएगा तब। पता नहीं कहाँ को हेरत रहे, ओका ओकर पता होता ना। तेरी जान तहा हर घरे से 500 रुपया ले। हाँ, 500 रुपया ले। भैया। जय माता दी भैया। जय माता दी। अब भैया बैठा। ठीक है भैया, बैठा, बैठा, बैठा। बैठा दादा। बैठा सुकरू। अरे बाप। जा लड़का, तू सबे खेल आवत जाता। जा, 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 जा। जा, जा, तू लोग खेल आओ, जा। बैठा बाहर हो। बैठा भैया। अरे तू बैठा यार, कहाँ उड़ गया? बैठा। बैठा। बैठ जाओ। भैया को बैठे। हाँ ठीक बा, बैठत है। ई बतावा, अब केरी दुर्गा माई के चंदा सब केहू के 500-500 रुपया लगा बा। ठीक है भैया, देख काहे ना दे। देबे कि कब देबे? अरे भैया, जब आधी देख पड़ेगा। और का? चले दे देब हम। पक्का? का बताई देबा? का बताई देबा? अब आई कुछ दिन पैसो जब खाता से निकाल के तबे तो देबे भाई, पैसा ना रखते, खाता निकाल तब। मतलब खाता निकाले जाबा तू? हाँ। बैंक में जाते पैसा निकले। हमारे पैसे कम से कम, हम तो 500 जगह 1000 ले ले, मात्र गन के नाम से। देख ले, हाँ, देख ले, उ दे। हाँ, कहाँ कक्का 1000 दे के देख लिया, जब दे तब। अरे हम दे दे काका, तू टेंशन काहे लेते हैं? कैसे कहत रहा? के कौन रहा, नहीं ना देत रहा, नहीं कहत रहा? रघुआ कहे है ना? बहिर होइ जात का तू? चला काका, ओसे मिल लेते हैं, चला। मिल लेते हैं। चला, चला भैया, लेकिन इतना ध्यान दे रहा। हाँ, काका, बिल्कुल। उठा, उठा, तू उठा आराम। चला। क्या काका? हाँ, चला ठीक बा। यही यार, साइकिल वाइकिल मोची बाजारे चले के है। कस काका, तू काहे पिछवा रहि जात है? अरे, बुढ़ाई का परेशान करता है और कुछ ना तुसे। अरे हो, जय माता दी रघु भैया। जय माता दी। ई बतावा, सुकुरुआ आए रहन तोसी चंदा मांगे, काहे चंदा नाही देहा तू? हाँ? कब है रघुआ? ऐसे कर देता है? नहीं दादा। हाँ। ये उबई नहीं भरा। हमारे है। आई रहा होए या तो तू रहा न होब्या, ई ना रहन का? कब बंद घर में खड़खड़ा खड़खड़ा बुलावत है, आवा निकला भैया, सुनता ही नहीं है। ना सुने रोवत होए। रहन। हाँ। रोवत रहन। अच्छा, ई बताओ, सबके 500-500 रुपये कितना लगा है कक्का? 1000 चंदा लगा बा। 1000? नहीं यार, यार, 500 बढ़ गए। 1000 ने? हाँ, जब मीटिंगिया रही तो मीटिंगिया बुलावा रहन, आया काहे ना? मीटिंगियो में ना पहुँचा। 1000 चंदा लाग बाटे। 1000 तोरे नावे चंदा कटा है। और तो भैया चंदा फटाक से दे, हम सबे चली दूसरे के दुआरे। हाँ, और बाकी देर होता है। अभी कह रही दुर्गा पूजा बहुत धूमधाम से मनावा जाए, हर चक्कर जैसा ना होई। हाँ। समझ गया? और का? हाँ, अभी के ढोलक मजीरा सब आई। ढोलक मजीरा के साथ साथ पंडाल वीआईपी बैठे और ओकरे बाद हाँ, वीआईपी बैठे, वीआईपी पंडाल बैठे और बढ़िया से सजावट होई। काका, वीआईपी ना है, वीआईपी। हाँ बे, वह वीआईपी। हाँ, वीआईपी का बताओ, मनई समझी है। वह, वह, वह बता। हाँ, तो दे चंदवा भाई, चली। हमारे ना है भैया। कक्का, ऐसन होए? कब मिली पैसा? चला, आवत है, बजरिया में देत। तो अब हम बजरिया में मिलब। हाँ, दादा। चला, वहीं बाजार में मिला, वहीं दुकान है। हाँ, ठीक। और आज पैसा दे, चाहे जहाँ से, हर हालत में पैसा आज चाहिए। हाँ, दादा, बजरिया में देत। हाँ, बाजार में। दे है, तो जान ले कि फिर 5 रुपया जुर्माना लागी। ठीक है ना? दादा, जुर्माना बढ़ा के चला जात। अब बढ़े आ जाए, जब वही पैसा मांगत है, वही ना देता है, तो कहत है बाजार में मिला, अब पता लग बाजार में हम हुआ जोहत रही ना मिलत है। कक्का, 1500 रुपये ले जाए इनसे। अगर बाजार में दे दे ही, अगर ये बाजार में पैसा दे देबा 1000, तब तो ठीक ठाक है, अगर ना मिला, ना देहा, तो 500 रुपया जुर्माना तोहरे ऊपर ठोक दे। जब कहत है दादा देवे, तब काहे हमार जुर्माना ठोके जाता? हाँ, भाई, ना ठोक के आई। ना, ना, लड़का सही कहत बाटे। तो एका समझात है। भैया, तैं जौन कहत ही, रघु, तू बाजार में बहन दे दे हमका सब 1000। ठीक है। ठीक है ना? चला। चला। चला, जय माता दी। अरे राम, पैसा निकलवावे गए, गर्मी लगे, पियास मारा जी निकलत है। हमरे रजऊ बम्बई से 10,000 रुपये भेजे हैं माता रानी के देई बरे कि ले जा दे दू चंदा। सब वहीं सूल करे, सूले आयन है, देहे ना, हमके जाए निकलवाई के आई तब देई। अब आवे 10,000 रुपये दे देई माता रानी के अथे में, दुर्गा पूजा में। कक्का, हाँ। भौजी की आ गए। हाँ, भौजी से मिल ला। जय माता दी भौजी। जय माता। शुक्रो, वह हुआँ खड़ा हो तू। अरे, आज बैठे जा भैया रे, बैठे, बैठे। अच्छा, ठीक है, बैठ। बैठ जा, जा सब जने रे, बैठे जा। चारों पे टहराए, टहराए। चंदा सुन ले यार भैया। हाँ, पहले बैठे त बताई। भौजी, हाँ। सुना, हम कुछ कहत ही तोहसे। सुनावा। भौजी दे दाना चंदा दुई चार पैसा, भौजी दे दाना चंदा। अरे देवर बबुआ, हम कब से ही तैयार, माई के दरबार में चंदा देब रहे, हना ला 10,000 रुपया, माई के दरबार में ले जा, चढ़ाई दे हमें। कक्का? हाँ। ला माता रानी देखत हा, कितना बड़ा कृपा करिन, 10,000। कृपा तो करबई करी ही, हम तो यही मारे भरोसे कृपा जवान है करत रहे माई से। ले पकड़ा 10,000 का गिनी कक्का जब बिना जिन बस मिल गयो चंदा, चंदा। ले, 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 ले। जय हो, जय हो देवी माई। अच्छा भौजी, हाँ। अब हम चलत ही। हाँ। सट्टा बयाना सबके देबै और पंडाल में आऊ जरूर। अरे भैया, माई के दरबार में पंडाल में हम जरूर आउबै, संझा सुबेरे दर्शन हाँ करिया। दुल्हनिया, रोज आए, खूब सज बज के आए, खूब वही माई के जवान है, खूब हाँ, हाँ, आरती बाबू, उतारे। हम रोज आउब और रोज नाचे ओचे के पड़ी, ढोल मजीरा सब करे। हम सब बजाई लेत बाबू हम। हाँ, तब तोका नचाई के पड़े। अरे, नाचियो लेत है। 9 दिन एकदम पूरा बिंदास, एकदम खोल के रहा क्या है। ठीक है बाबू। दिल खोल के। अरे तो एस कहा। दिल खोल के बाबू के ना आवत उतना। हाँ, चला ठीक है। बाबूजी चलते हैं हम सबे, ठीक? हाँ, चलो ठीक है भैया, रह जाओ। चला। जय माता दी। जय माता दी। लेकिन ध्यान रहे दुलहिन।